ये दिल आशिकाना। और ये वसीम दिल चच्चा? का बा बे, का नाम बोला था? ऐसे कमजोर दिल का आदमी है। अबकी भारत में पूरा धमाका कइ दे का है। का है? तोरे खाला क निगाह है का? अरे नाही चच्चा। तो? अरे बड़े आका क हुकुम है कि पूरे भारत में तबाही ला दे का है। अरे चच्चा, तू मोबाइलिया में का बिजी है? अबे, एमें बड़ा आका 200 रुपया भेजे हैं एक महीना खुराक के खातिर। दुइयो दिन साला ना चला। अरे, त ई पाकिस्तान ना वा, ई भारत आ। हियाँ बहुत अच्छा अच्छा खाना मिलत है। ई पाकिस्तान थोड़को वा, 200 में तू एक महीना खाए लेबे। अउ का? अबे, हम ना जानते रहे। अरे चच्चा, एका छोड़ा, कहत ही कहाँ से धमाका करा जाए? ओका सब छोड़ा, पहले खाए ना, खाए करा। खाए के ना है का? नहीं। कुछ बनाए ना है? बासी भात रहन उके तले ही। बासी भात तले यहाँ? और का? नहीं चच्चा, हम बासी भात ना खाब। तो का खाबे? हम पनीर खाब। तोरे बापो को पनीर देखे हैं? नहीं। तो का देखे हैं? आलू मटर। हट। बाप आलू मटर खाए, साले पनीर खाइए। चच्चा, धमाका नंबर 1 का होए चाही, पूरे भारत हिल जाए। हाँ यार, धमाका तो होए, मगर ओमे 10 करोड़ का खर्चा लागे। हियाँ देखत है, खाए खाइए ना है 10 करोड़। अरे, कुछ सस्ता बतावा। सस्ता का, छोटा मोटा हो ही जाए, मगर ओमे ज्यादा आदमी घायल ना होइए। कैसे चच्चा? जैसे बंदा छाप ओप ले जाए लगाई थी। ई पड़ाका दगोबिया तू? अउ का, दइन न पइए 10 करोड़, का करी? सही कहा था, चल कुछ तो नुकसानवा होबे करे बंदर छाप से। हाँ, एक आध दो आदमी का। हाँ, चला ठीक है चच्चा, भागे भूत लंगोटिन सही। हाँ, आवा चली जाए। कहाँ? जहाँ धमकवा करे का जगह है रे। अरे तू जा देखिया, वो हमरे लागी है भूख, जाते ही खाना खाए। अच्छा, तो खानवा मऊ छोड़ दे, एक टाटी खा रहे, अभी पेट ना भरा। अबे खाबे भया है। अरे यार, वो नाश्ता करे रहे हैं। एक टाटी भात खाए, तू नाश्ता करे रहे हैं? बिन दो टाटी खाए हमारा पेट ना भरत। हक पेटहा। चलो ठीक है भाई, न देबत जात, हम जगह देख के आवत है, और का बताई, साथ छोड़ दे हैं। अरे यार, इतनी तेज घाम को हम साला तनी खाए कहूँ में चक्कर में आ गया, हम सोचते ही। जब दिखातो ना आया है, खानो ना मांग ली। ए भैया, हियाँ आओ बेटा। का बाबू? यार, सवेरे दो टाटी भात खाए ही, बड़ी तेज भूख लागे यार, कुछ खिया दे यार, इतनी कमजोर शरीर, ये हमरे चक्कर ना आ गया यार, हम सोचते हैं। अरे, दो टाटी भात खाए, कम खाए यार। अरे यार, उतना हमारा नाश्ता होता। और हाथी ये शरीर लेके बतावा था, कमजोर है ये। कहाँ हाथी ये सही, देख ना, उंगरी उंगरी के न पाता है। का करत है? हाँ? का करत है? कुछ नहीं, कबाड़ बिनत है। इतना भारी शरीर लेके यहाँ कबाड़ बिनत है, हट। यार, जब छोट ना हो जाता। साला बड़ी गर्मी है यार, का करी? कबे धक्का मार के शेर समझता अपने आप का? यहाँ तोरे हिम्मत है बताई? उठाई जूता, जूता तोका साले मारब, धक्का मार के शेर समझता। मेरा देश, मेरा मुल्क। का भा चच्चा? चच्चा का भा? चच्चा उठा। का भा चच्चा? अरे चच्चा काहे कांपता, का भा? हम जाब, हम जाब। अरे कहाँ जाबे? हम जाब, हम जाब। कहाँ चच्चा तू बताओ। अबे ना बोलता है तू। जानता बड़ा के कहाँ भेज दे यहाँ? कहाँ? उत्तर प्रदेश में। अरे, ई उत्तर प्रदेश में आका भेज देन का हमका सबका? और सोने सुहागा ही है ना? हाँ। प्रतापगढ़ जिला लागत है यार हियाँ। अरे, सुने ही बहुत खतरनाक जिला है यार ई। हाँ, हियाँ जितना जल्दी हो भाग ला, जाना बेटवा, बोरिया बिस्तर बान्हा, निकल ला हियाँ, हम तो 1 मिनट न रहब, नहीं तो मार के बहा दिए बेटवा। ए बेटवा, बेटवा, अरे साला, ये तो भाग गा, हम जाती भाग।